साड़ी, भौजी क साड़ी, आइ गए घुरऊ कबाड़ी। का बताई, किस्मतिया है गांडू, तब कैसे जाएगा काठमांडू भाई? अरे यार, बात तो एकदम सही कहा था तू यार। अरे कमर कहार करे झप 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 झप, कमर कहार करे लप लप लप। गुरु। हाँ। रुक जाओ अब। का होइ गए बे? बहुत होइ गए तहार। हैं? पिछले 2 घंटा से रोड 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 ले आवत हो, चार ठो डिब्बी डिब्बा लाद के कहाँ जात हो यार? डिब्बी डिब्बा? अरे एका डिब्बी डिब्बी ना कहो। हाँ। ई हमरन के किस्मत चमकाई दी, किस्मत। किस्मत? हाँ। ये कैसे है? कैसे? हम लोग आज से बन गवा है कबाड़ी। कबाड़ी? हाँ। अरे यार, मारे इज्जत धज्जी उड़ाई दियो यार, ऐसे कुल कबाड़ी उबाड़ी करबो, कौन इज्जत रही है हमें इनका? इज्जत? अरे इज्जत के तेल ले, जानत है, कबाड़ी जे काम करत है, बड़का सेठ बनत है। बम्बई हुअन का नाई देखे है का? मने जब जब उन्हें बम्बई से आवत हैं, तब तब एक बुलेट निकारत हैं। हाँ दोस्त, बात तो एकदम सही कहो, लेकिन यार डिब्बा गाँव उन्हें बम्बई में खरीदत है और हमरे गाँव में खरीद के का कैले हो? अरे तो बम्बई में कहूँ बाजारी में खरीदत है, उन्हें तो वैसे खोली वोली में जाके खरीदत होइहैं। अब जितना सामानवा वह लोगन का वह मिलत है, उतना हमरन का मिली, लेकिन उतना महंगा भले नहीं बिकाई। तो वही लोग बुलेट खरीद लेते हैं, तो हमरे एक ठो स्प्लेंडर तो खरीद ही सका जात है। बात तो सही कहो गुरु, लेकिन ये है ना कि गाँव में चलो और पूरा दम लगा के माल खरीदा जाई। अब देखो, अतना दिन होइ गए, पैदर है, पैदर चलत रहो। अब देखो, पैदर से तीन पहिया पे लायन कि नाहीं लायन? हाँ गुरु, हाँ? बात तो सही है। चलो तब चलो, हम धक्का मारे थे। हाँ, धक्का मारो, चलो। हाँ, चलो। पहुँचा जाए। अरे कमर तोहार करे लप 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 लप। आय? ई का बे? ई मने, ई यही पे यहाँ ऐसे बैठ जाबे तो हम अकेले खींचब? यार गुरु, पीछे में ढकेलत ढकेलत बहुत थक गए हैं, तनी 2 मिनट बैठ जाए दो हमें। तो हमहू तो थक गया हन बे, बिना मेहनत करे। ई बताओ कि सक्सेसफुल के होत है बिना मेहनत करे? ये का हुए गुरु, सक्सेसफुल का हुए? कोनो नवा चीज आवा है का मार्केट में? अरे तू सक्सेसफुल नाहीं जानत हो, ट्रेंडिंग पे चलत है, ट्रेंडिंग पे सक्सेसफुल। सक्सेसफुल जानत नहीं, सक्सेसफुल नहीं जानित है यार गुरु। हाँ, वह है, सक्सेसफुल वह है, वह है। हाँ, तब मतलब खूब फेमस हुए। हाँ, अच्छा, उतरो, यहाँ आओ, यहाँ आओ, सामने आओ। हाँ, तुमका हम बैठा के ना चलाए पाइब, चढ़ लिया है हुआँ। तीन पहिया लई दिया हन, ओकरे बाद ढकेल, ढकेल, ढकेल का, ढकेल। आ यार गुरु, पकड़। मार डारो तू हमें, चलाओ। गधा कहीं के। बताओ, झप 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 करे के कि नहीं? करे के। हाँ, तो चलाओ। नहीं, नहीं, नहीं। चल बे चेला, गाँव में आएगे, शुरू कर। गुरु, का शुरू करी? शुरू कर गोहरावे का, और का खरीदे का मलवा कि ना खरीदे का? अरे तब का वैसे जाए गोहरा लेके चलो माल बेच दे यार। अरे बोलो के काय के कबाड़ी कैसे बोला जात है, नहीं पता है? अरे यार गुरु, तू बम्बई जाए काम धंधा करे, ये कुल हम नाहीं करे, हम ना बोल पाइबे का। हैं? हाँ। यार तो गड़बड़ बात बतावत हो यार, तू नाहीं बोल पाइबो तो हम अकेले बोली? तब अब जब नाहीं बोल पाइबे तब तुही बोलही के पड़ी। लेकिन अगर सक्सेसफुल होए के है तो तुहें सीखे के पड़ी बोले के। ठीक है गुरु, तो 2-4 दिन बोल के सिखाओ, ओकरे बाद देखो हमार कलाकारी, तो हमें हल्का में ना लिहो। बस यह है क्योंकि हम जाने समझे ना हन, कोई हमें सिखावे वाला नहीं मिला। तू हमें सिखाए दो ना, तो तोहरे मुंह में लात चढ़ के चढ़ जाबो ऊपर। चलो ठीक है, बढ़िया बात, बढ़िया बात। चलो। अब तू सुनो। हाँ। शुरू करी? हाँ, बोलो। बेच डारो टूट फूट, लोहा टीना, प्लास्टिक, जूता चप्पल, घर दुआर, मकान दुकान, पाड़ा पाड़ी, ट्रैक्टर ट्राली, भौजी के साड़ी, आइ गए घुरऊ कबाड़ी। अरे यार गुरु, हाँ। बड़ा लंबा बोल दिया यार। अरे का करी यार, लंबा नहीं बोलब तो मने मनइये कैसे अइहैं? ना गुरु, जब इतना लंबा बोले हो यार तो हम हर बात में भुला जाबे का यार। तब तू एक एक ठो सुना करो। हाँ, वही मने थोड़ा आराम से बोलो कि वो हमरे समझ में आवे थोड़ा, नहीं हम आगे चल के कैसे बोल पाइबे? नहीं, नहीं, तो धीरे धीरे बोले के सीखो। एक बाजी तुहू बोलो, थोड़े बोल ले, थोड़े, थोड़े बोलो। अच्छा, एक दो बाजी और बोल के सिखाओ तब बोली हम। ए, थोड़े गोहराओ। अरे यार गुरु यार, समझो यार, नहीं जान पाए यार, अभी बोलो यार, तनिक शर्म लागत है, जानता है। चलो ठीक, अब गाँव में आएगे, वैसे मस्ती करबो तो कैसे ठीक? हाँ, हाँ, चलो, चलो, आगे चलो। ताड़ नहीं है रहा, कोई मिले तो काट दो। चलो। हाँ? यार गुरु। हाँ। इतना लंबा बोल डारो, लेकिन कोई देखाना ना है यार। बात तो सही कहत हस यार, ते रुक जा, फिर से बोलइ दे। यार काटा, यका वहाँ खाई हम ले जात हो। हाँ, बोलो। ठीक है। बेच डारो लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, घर दुआर, मकान, दुकान, ट्रैक्टर, टाली, पाड़ा, पाड़ी, भौजी क साड़ी, आइ गए घुरऊ कबाड़ी। अरे यार गुरु, टैलेंट कलाकारी तो तोहरे अंदर है यार, बढ़िया वाला। सही कहा, बात बहुत अरे रुक, रुक, एक जने आवत है यार, हमका लागत है, हमका लागत है कुछ ना कुछ बेचबे हैं अपन। रुका जाए तब। हाँ, रुको। ए भैया, कबाड़ी वाले, रुको, रुको, रुको। गोहरौतो है यार, रुक जाओ, अब रुक जाओ। घुमाओ, घुमाओ गाड़ी यार, घुमाओ। हाँ, इस साइड में लगा ली। गोहरा, आ भैया, आओ, आओ। रुको यहीं। यार भैया, तोरे काव काव खरीदत हो? हैं? गुरु, ये तो यार ऐसा बात बोल दीन कि सीधा आप सम्मान पर लग गया। बताओ, मने इतना तेज तेज चिल्लाने हैं, नहीं सुनाई दे। इनका बताओ, फिर से बताओ। लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, मकान, दुकान, घर, दुआर, ट्रैक्टर, टाली, पाड़ा, पाड़ी, अब भौजी क साड़ी। यार, भौजी क साड़ी खरीदत हो? हल्का में लियो यार गुरु का, बम्बई से धंधा सीख के आए हैं ये। छोड़ो यार, भौजी क साड़ी छोड़ो, ये बताओ कै रुपये में लेत हो तोहरे लोहा? लोहा? 15 रुपये किलो। किलो ना बताओ, कुंटल बताओ, बहुत लोहा है अपने पास यार। हैं? यार गुरु, लागत है मोटी पार्टी मिल गई है हमें इनका। लागत है यही माला माल होइ जाई, एक्के दिन में माला माल होइ जावा बताओ, बताओ गुरु, बताओ, भाव बताओ। 15 रुपये किलो, 15 रुपये, 15 रुपये के हिसाब से कितना भाई कुंटल का? 1500, 1500। 1500, हाँ। 1500 रुपये कुंटल। लोहा क भाव तो ठीक बतायो भाई, पितरिया का भाव लेत हो? अरे भैया, पितरी का पूछे क है यार, ओके तो भावे चढ़ा है, आसमान छुआ है, सोझे 50 रुपया किलो है। यार, जब बाबू तोहरन से कहिन कि हर चीज कुंटल में बताओ, तो तोहरे किलो में काहे बतावत हो? हाँ? बाबू? कहाँ है बाबू? या है बाबू। हैं? अपने आप का बाबू कहत है, बताओ कितना बेशरम आदमी है। भैया, तब अब 50 रुपये के भाव से जौन है पितरी के दाम कितना भई गुरु? 5000 होइ जाई, और कितना होई? 5000, 5000 भैया, कुंटल के दाम 5000। 5000 रुपया कुंटल। कुंटल के दाम 5000। सोना का का भाव है? हैं? अरे गुरु, यहाँ रहो, हमें लागत है, ई लागे माला माल कइ दी यार, लंबा डाड़ी मारे के पड़ी। गुरु, कौनो चीज में मार पायो चाहे ना मार पायो, लेकिन सोना में बढ़िया से मारे हो यार। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। काहे ना, बताइ दो, बताइ दो, दाम बताओ फट से। अब भैया का बताई, सोना के दाम जौन है बहुत हैवी, बहुत हैवी दाम है सोना के। कितना है यार, बताओ। 1 लाख रुपए, 1 लाख रुपए कुंटल। हाँ, 1 लाख रुपया कुंटल। 1 लाख रुपया कुंटल। हाँ, हाँ। चानी का भाव है? अरे यार गुरु, हाँ। चनियो एकरे लगा है यार। सही कहो यार, हमें लागत है करोड़पति आजिन हमरे होई जावा जाई। अरे कुल तो छोड़ो, अरे सोनवा के भउवा केतना कम बताए दिहो यार। अरे छोड़ो, मिलाई के जौन आवे के आवे दियो। हमें लागत है ना कि एकर आजी बाबा कहूँ गाड़े वाड़े रहे खजाना। आई पाई गया है। हाँ, उहै पाई गवा है भाई, गड्डी गड्डी होई। अब देखो, ज्यादा लेट ना करो, ऐसे कह दी थे कि सामान लेके आवे। हाँ, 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 कहो, कहो, कहो। तो भैया, चांदी के भाव जो है ना, जितना तहार मन कही उतना दे दिया भाई। तो जब तू जाओ और फटाक से जितना माल है लेके आओ, नहीं घुमाई गड़िए बाहर है। साइड में लगाओ यहीं। हाँ, लगा है, लगा है, साइड में लेके आए थे। साइड में लगा है, माल पूरा लेके आओ फटाक से। लगाओ फटाक से, कांटा वाटा निकालो। हाँ, हाँ, आओ। मजा आई जाई, कसम से मजा आई जाई। बात जौन है ना, सबसे अमीर आदमी हमें बनबो। अरे, पूरे क्षेत्र वाले देख देख बौराए जइहें, जइहें BMW खड़ी हुई तइहा। इलाका वाले का कहिए रे, कबाड़ खरीद के बन गए। हाँ। उन्हें का पता रही कि सोना चांदी एक मिला दे दी से पूरा उठाए बौराहा मिल गई रहा। सही कहो, सही कहो, बहुत सही बात कहो। सुनो बताई यार, वका पता ना चले दिहो। काओ? अरे, यह कि मने सस्ता खरीदा जात है। अरे यार गुरु, तो उन्हें आवे दो ना, अब उन्हें ऐसा हम महसूस कराए देहब कि मने जितना में बेचत है ना, चार गुना दाम में बेचत है। अब तो हमार कला देखो, अभी तो हमार कला देखो कहाँ यार। ठीक है, ठीक है, खाली वका माल लेके तो आवे दो पहले। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। ठीक। यार तनिक ताको। हे कबाड़ी वाले भैया, बहुत गरहू है यार, ना उठा पाइत। आओ यहीं चलाओ। अरे यार गुरु, हाँ। इतना माल है कि मैं उठाई नहीं पावत है का? हमहू लागत। अरे घुमाओ, घुमाओ, जल्दी चल, देर ना कर भैया। कुंटल कुंटल जब बतावत रहा, तो मने यार गुरु। हाँ। लेकिन इतना माल बताए दिस, ये पर लदिहो कैसा यार? अरे पहले तौलाओ, ओकरे बाद ना होई तो ट्रक व्रक बुला लिया जाए। चलो जल्दी चलो। हाँ। अरे खींचा जल्दी ना, अब हाँ, देर ना हुआ यार। रुक, यहीं रुक, रुक, आए गेन। ला भैया, ला माल ला, कहाँ है? माला माल होए है यार। अरे भैया। अरे भैया, एका छोड़ा, बाद में उल्टा, पहले जाओ पूरा लेके आओ तो यार। कुल ही आए हुए यार, बहुत गरुरा भैया। अच्छा, उल्टा, उल्टा। अरे यार गुरु। तो खोदा पहाड़ निकली चुहिया। बताओ, मने सोना चानी और लोहा एक एक कुंटल के दाम पूछत रहा, अब ई का लइके आवा है, देखत हौ? डिब्बी डिब्बा लावा है। हाँ, बताओ। ये रहा यार भैया तोहरे। लोहा, टीना, सोना, चांदी की बात छोड़ो, तुम एका खरीदो, पहले पकड़ो, दम है तो खरीदो। अरे यार गुरु। बहुत वजन है का हो? लेके देखो। अरे सही यार, बहुत बहुत वजन है, लेकिन एका खरीद के का करबो? ई कचरा होए, कचरा। एका ना खरीदब यार हमरे। अरे यार, हम कहत रहे ना कि तोहरे दम में ना है कि खरीद लो। ना भैया, ना, हमरे दम में ना है ना, पैसा फोकट में ना है हमरे भैया। ना खरीदब यार। चला यार। एक बात कह के तो लाई डिब्बे डिब्बा दे तो हमें इनका दिमाग खराब है तोहार। दम है तो खरीदो, ना तो निकलो यार। जा यार, तो अपन काम घर के सामने निकलो। मने समय खराब कर दिस हमरन के, बताओ, अब तक तीन चार ठौरा मनई हेर लिया जात। हैं? आज ही का है? तोहरन के दम ना है खरीदे के। बताओ यार, टाइम खोटी कर दिस। हैं? अब तक तो चार पांच मनई हेरी लिया गए होत। हाँ गुरु, चलो यार। पकड़ो, पकड़ो, चला जाए आगे। टाइम बर्बाद करके रख दी। सोना चांदी कुल गिनाए डालत रहा, अब निकालिस का डिब्बे डिब्बा यार। हाँ, बताओ, मने हमरे तो सोचा गया रहा कि होई गवा के, होई गवा के माला माल, लेकिन अब का बताई, किस्मतिया है गांडू, तब कैसे जाएगा काठमांडू भाई? अरे यार, बात तो एकदम सही कहा था तू यार। चलो अब यहाँ चलो, यहाँ चला जाए, पकड़ो सही से। ए, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल। ए, बेच डारो टूट फूट, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, घर, मकान, दुकान। यार गुरु। हाँ। यार पूरा काहे नहीं बोलो अब के यार? अरे यार, पूरा बोला तो कुल मजा लिए लागत है। अब बताओ, मजा लिए वाला समय है? तो हम सीखब कैसे यार, पूरा ना बोले तो? सही बात कहो, सही बात कहो। चलो आगे बताई थे, चलो। हाँ, चलो। चलो आगे बताई थे, चलो। यार गुरु। हाँ। पूरा गांव घूमत घूमत थक गयो यार। तू हमार गुरु हो, अब तू एक काम करो, पीछे जाओ, हम चलाई थे का। चला भाई। हाँ। बहुत थका लाग गए। इतना गांव घूमेन, साला इहे ठो ट्रक मिली ही, बतावा। हाँ, तनी धक्का मारो गुरु। हाँ, चलो। ओहो। अरे बाबा गुरु! का भय रे, का भय, का भय? गद्दिया नाहीं लगवाए रहो यार। बैठ गया, बैठ गया ससुर, गद्दी नाहीं लगा हमें। उतर, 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 उतर। घुसा उसा तो नाहीं रे? अरे बाप। अरे यार गुरु, कम से कम बतावे तो चाहे तोहका कि गद्दी नाहीं लगवाया है। अरे तो बिलगात ना है तोहरे, बिलगात ना है कि गद्दी नाहीं लगा है। गद्दी लगा हो तो हम बैठ के नाहीं चलित। हाँ? अब गुरु हम खींच ना पाइबा यार। यार चलो पकड़वा खिंचवाओ कोनो मेर से। अरे दादा। अब तनिक तनिक बोला करो तू ही। अब तनिक तनिक बोलबो तब तो सीखबो। अच्छा चलो गुरु। बोलो। बहुत पिरात है गुरु। अरे पीरा हटाओ, बोलो यार। का बोले? का खरीदे आया हो? अच्छा, एक बार बता दो वैसे। बेच डारो टूट फूट, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, जौन भी बोल पाओ, बोल लियो यार। भौजी की साड़ी बोल दियो लेकिन। ठीक है गुरु, हम बोले शुरू करी थे। बोलो, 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 लेकिन बीच में तू हमें टोक्यो ना। ना टोकब, तू बोलो। अरे बेच डारो लोहा, टीना, प्लास्टिक, टोटा फोटा, बर्तन, घर, कुरिया, मकान, और पाड़ा पाड़ी, भौजी की साड़ी, आइ गे गोरहू कबाड़ी। ए, रुक, रुक, रुक। अरे, ऐसा बोलबो तो केउ सुई बेचे ना आई, सुई। अरे यार गुरु, जब तुमसे कही थे कि अभी हम सीखे थे और तुम बम्बई से सीख के आया हो यार, तो फर्क तो रहबे करी कुछ। सही बात कहो, लेकिन तनिक नीक से बोला करो, बोले खोए तब। यार बोलन तो यार गुरु, अब जौन जानत रहन, बाकी आगे चलो ना, खड़ा रहिए, यही संझा होत है। सही कहा था, हाँ, संझा होत है। बेच डारो लोहा, टीना, प्लास्टिक, टोटा पोटा, बर्तन और घर, कुरिया, मकान। अरे कबाड़ी वाले, हे भैया कबाड़ी वाले, रुको, रुको, रुको। चला रहा गुरु। रुका, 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 हो, देखो कोई गोहरावत है। हाँ भैया, बोलो। का लेत हो? का लेत हो? हाँ। मने पूरे गाँव वालन का पता होइगा यार, तोहे नहीं पता चला? लोहा, टीना, प्लास्टिक, टूटा फूटा बर्तन, घर कुरिया, मकान, पाड़ा पाड़ी, भौजी की साड़ी, या निरहू गुरहू भिखारी। ट्रैक्टर ट्राली यार। अच्छा। ट्रैक्टर ट्राली ले जात है यार। अरे तो हमरे ट्राली ट्रैक्टर दोनों ही। आए? अब बेचत हो का? हाँ। ट्रैक्टर ट्राली लेत है, कहाँ ही बताओ? वहीं ठाड़ ही, चलो दिखाई। चलो, लेकिन चलो। भाई एक चीज है, बहु माटी के ट्रैक्टर ना रहे। अरे माटी ना रही, लोहे के रही, लोहे के। हाँ, ना तो माटी वाटी बेच दो, जैसे लड़के घर घर ना खेलत है। चलो दिखाओ ट्रैक्टर पहले। हाँ, चलो। चलो गुरु। ये पहले लाद के ले जाबो। अरे तू ओकर टेंशन ना ले यार, तू खाली बेचो तो का। चलो। हाँ, चलो। मने ये बताओ, तोहरे हुए ना, दूसरा ही ना अरे, अरे, हमरे हुए, तू शक करत हो हमरे ऊपर? शक नहीं तो चलो बेचो ओका। आओ गुरु। हाँ, चल दे, चलो। वैसे कितने में लेबो? कितने में? हाँ। अरे यार, तो ट्रैक्टरवा दिखावो तो पहले। अरे नवा ही, लेकिन का करी, मजबूरी में बेचे के पड़त है। ऐसी आओ, ऐसी। अरे यार गुरु, हैं? तो बड़ा चकाचक लागत ही यार। हाँ, देखो भैया, ये हुआ है। अरे यार गुरु, हैं? तो बड़ा चकाचक ही यार। अरे यार, ये ना हो, ये तो हमें नवाई लागत ही बे, अगर यह मिल जाए तो चलाए चलाए खूब का पैसा कमावा जाई। हाँ, हाँ। हैं? तब भैया, कितना में दिहा का? वैसे तो 7 लाख में ला रहे हैं, कितना देबो तोहरे, बताओ। अरे यार। सुनो बताई, 7 लाख में तू लाए हो, लेकिन बाऊ होइ गई पुरान। देखो कुल मुरचान जात ही एक तरफ से, तो अब कुल मिला जुला के बहुत ज्यादा हमरे दई ना पाई। देखो भैया, हमरे होई भंगार वाले। हाँ। कहो। हाँ, हाँ। अब भाई ट्रैक्टर हमरे लई जाके चलावे के तो है ना, लई जाके भंगारे में कटाई देक है। न, आ रही चली इनके ऊपर। हाँ। अच्छा। हाँ। तो अब कुल मिला जुलाई के भाई 50,000 रुपया दे पाइब, ओसे ऊपर ना दे पाइब। अच्छा, ले जाओ, हमरे कोई चलवइयो ना है, वैसे बेचे के पड़ी। हैं? यहाँ बे। अरे, ई कहत है 50,000 में ले जाओ, कहूँ ऐसा तो ना है कि झोल झपाटा मरबे है। अरे यार गुरु, तब तू ओकर टेंशन का करे ले, तो हमें इनका का करे के, ले जाए, जैसे आरा चला तैसे जके होई तही ना चिन्ह पाई का। सही कहो, सही कहो। चलो दियो, दियो, एका पैसा दियो, चला जाए। हाँ, निकालो यार पैसा, गुरु तू ही ले आओ, तो हमें का बताओ सर। आओ यार, आओ, चलो पैसा तुम्हें देते, बाकी जानो काम बक्के। हाँ, पूरा कैश दियो। हाँ, चलो लियो यार, तू कैश लियो यार, लियो। हाँ। हाँ। लियो, जाओ। बाकी जाओ, खुश रहो, ऐश करो। हाँ, बाकी ठीक है, काम ठीक है, ले जाओ, ले जाओ। ले जाए तो भैया। ले जाओ। कहो ना फिर दोबारा। हाँ, ठीक है, ठीक है। ए, अरे, आराम से, आराम से। अरे यार गुरु, 50,000 में 7 लाख का ट्रैक्टर पाया हो, अब का चाही तोहका यार? सही कहो यार, बैठे दो हमें पहले। हाँ, बैठो। हाँ, चला ले भाई। अहे, यका लइके चलियो तो ठेलवा। ठेलवा ही बांध लिया जाई यार। हाँ, चलो तब स्टार्ट करो यार गुरु। स्टार्ट करो, चाबी तो दई नहीं गा। हाँ? अब बड़ा गड़बड़ भाई यार, डायरेक्ट करे के पड़ी का या का? हाँ, डायरेक्ट ही करे के पड़ी। चली पथरू यादव के खेतवा जोते के रहा, आए रहे बताए गए नहीं भिन्ना हमें। चली उनके जोत ही आई। ये दीपक चुम्मा सारे का करते हैं, ट्रैक्टर रोक लगा हमरे। ये सारे कुछ खोलबे ओलबे तो ना है। ए, सारा उन लोग उतर जाओ ट्रैक्टरवा पे की। अतना मार मारो नहीं तो उधर सारे। कर भैया, कर तो। यार गुरु, यार ये तो डायरेक्ट होता ही नहीं यार। ये का खिंचवावे पड़ी का? दो चार मनई बोला के हमें लगता है धक्का लगवावे पड़ी यार। अरे वो हरियन दिया, कुआरियन दिया, कहीं मिला गोहरावत है भैया। आ भैया, आओ धक्का लगा दो तनी तो हो यार, स्टार्ट करे के ट्रैक्टरवा। चला दो। आओ, आओ। दौड़िया। रुको साले, आई थे। हमारा ट्रैक्टर हमें धक्का लगवाइबो? रुका रहो। ये भैया, हम जैसे कहा का हुआ है? हाँ? अरे यार, जैसे हम कहा था, ट्रैक्टर के चाबिया हमरे हेराए गए हैं यार, तनिक धक्का लगवा देते हो। मने तो ट्रैक्टरवा हुआ ही। उतर नीचे, उतर, दोनों मिला अपने उतरो। तुम अरे उतर। यार, खरीद्या हन हमरे 50,000 के, काहे ऐसे कहत हो यार तू? मने 50,000 के खरीद्या, ट्रैक्टरवा ही हमार हुआ, ठीक है? कौन बेची सी का? अरे यार गुरु, ई काव कहा था यार? अरे काव बताई दी, कह दो यार, खरीद्या हन ओका धक्का उक्का लगवा अरे भैया, कहे के मतलब है कि 50,000 दई का या का लिया हन हमरे? हाँ, तो तनिक यार धक्का लगवा देता यार। धक्का लगवाई दी? मने हमरे ट्रैक्टर हमें धक्का लगाई दी? यार हैं? गुरु, ये तो मारा था यार। हमें लागत है चूना लगाई गवा उ भैया, हम कहत रहन लागत है ऐसा कुछ। चूना लगाई गए? हाँ। ये भैया ट्रैक्टरवा के का हुए? ये ट्रैक्टरवा हमार हुए, हमार। ठीक है? वे 50,000 दिया हन, तो ये सलेंसरवा दे दियो। सेंसरवा लेबो, सेंसरवा लेबो, धरी उठवा और। मने एका खरीदेन हम, ट्रैक्टरवा हुआ हमार, भैया, ठीक है भैया। अरे यार गुरु, भागा यार, मार खाई हम यार। निकलो, निकलो, निकलो। पैसवा जवन चला गए। अरे यार, जीव जीव रही तो जहान नहीं, पैसा बहुत कमाबा यार। चलो भाई, चलो ने, मार मार अब सुअर बना दिए हैं। चला जाओ दोनों जने, बताइ दी थे का। ए भैया, हे, कुछ ना दियो ना। का हुए? हैं? अरे यार भैया, यार हम इनके 50,000 चला गए भैया, 6 महीने से कमा के रखे रहे, ओका धंधा पानी करे करती, वह देखो ठेला हमार खड़ी, और एका 50,000 के मिला, बेच गए यार। तो कुछ तनी करवाए देते भैया कुछ यार। मने का करवाए दीबे, हैं? ट्रैक्टरवा हमार हुआ, को बेचिस कौन है? जा सब तरह दोनों में लग जाओ, कहिए ना। वह फरवा दे दियो। फरवा, फरवा लेबो? अरे यार गुरु, भाग लो यार, ये बहुत गुस्सा में है यार, बहुत गुस्सा में, भाग लो गुरु। अरे पकड़ो एका, पकड़ो यार, चलो। बताओ, हमारा ट्रैक्टर हो, हम धक्का को यहाँ सलेंसरवा ली है कर। बताओ, छोली ने में लाइक बगड़िया हमार। मने का हम कोई छोए हुए नहीं दी थे। अरे यार, बिलाई गयन यार, का बताई दी अब। अरे यार गुरु भाई, चलो बिलाई तो छोड़ो, अब मार मार लौटाई दी यार, वो बहुत गुस्सा में भैया। अरे 50,000 लाई लिहिस यार। अरे छोड़ो यार, 50,000 तो भागो पहले यार गुरु। खेदत तो नहीं है? नहीं, नहीं, खेदत नहीं है। चलो हाली भागो, यही गाँव ना आयो दोबारा, यही गाँव ना दोबारा आयो। कब्बो ना। हाँ। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करत हैं का? अरे नाही साहेब, का कहत हौ? अरे मैं तो भगवान है हमरे गांव के मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तब महीने से। अरे साहब, साले झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहब, हम गली गली में चोर है, गली गली में चोर है।